का हाल चाल है भैया? सब ठीक ठाक है? सब ठीक ठाक रहे, वह सही है भैया। का हमार हाल चाल? अरे हमार हाल चाल न पूछो भैया, हम शादी नाई कैली है, जानो घर मा मुसीबत बांध ली है। ना कहूँ नीक से उठे दे, ना कहूँ नीक से बैठे दे, बस हर घड़ी चकचाक चकचाक लगाए रहत है। अब तो भैया हमका यक्के कहावत याद आवत है, वह कहावत यह होए कि हमने अपनी पत्नी से ब्याह किया था, हमने अपनी पत्नी से ब्याह किया था अप्सरा समझ कर, और वह हमका भैया रोज धोए देते पुरान कपड़ा समझ कर। अच्छा, यही बात है। अब्बे बताई थे तुका आए गन। का हो चिर्राहू, हम तुका उठे नाई दीथे, कहूँ बैठे नाई दीथे, और हर घड़ी चक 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 लगाए रही थे। अरे नाही मोटका, तू समझ नहीं पायो, तू तो हमरे घर के लक्ष्मी हो, हम तुका भला का कहिबे, और कौन मजाल कि हम तुका कुछ कहि पाई, आज तक कुछ कहि पावा तुका? का हमका उल्लू समझे हो? हम पिछवे से सब बतिया सुनित रहे तुहार। अउ का शायरिया का बोले रहो? कपड़ा समझ कर, कपड़ा समझ कर तुमका धोई दीथे रोज। तो आज तुका हाँखी से सोझाई थे, कहे परेशान हो, जब आखिर बदनामे हन टोला में यहाँ। अरे नाही मोटका, तू समझ नहीं पायो, हम तुका नाही कहे हन। रह गई शायरी वाली बात, तो आज एक शायरी हमहू तुका सुनाई थे, सुनो ध्यान से थी कि हमहू एक वर चाहित रहे, हमहू एक वर चाहित रहे जवान लड़कहा मेर के, और तू तो हमका मिल गयो मिर्गहा मेर के। अरे मोटका, तू स्याते हमरे ऊपर भड़कत हो, हम तुका थोरो कहित रहे, हम तो कलुआ का आए कहित है कि कहाँ चला गा है आज, आज देखो भैंस सब खड़ी बम्बात है, समय होइगा छोड़े के, लेकिन यू कहूँ देखात नाई है, वही का कहित रहे। ए सारे नहीं के, मारा गया रहे, तोर कान बाजत है का? अरे वो तो हम और तोर बड़की अम्मा ये बतवाइत रहे कि आज कलुआ कहाँ चला गा है, ना खाइस है, ना पीस है, समय होइगा है भैंस छोड़े के, कहाँ जा रहा है दूध? अरे बड़के बप्पा, हम तो दिन इंडिया करे गोली खेलित रहे, और जब भूख लाग तो हम कहा चली खाए आई, और रह गए बात भैंसिया के, तो ए बड़के बप्पा, आ ले जा तू ही चराई लाओ। हाँ, जात है भैंस चरावे अब्बे। अब्बे, इनका तो आज ई मेर जगह पर भेजब, ऐसी जगह भेजब कि लौट के रातिन का अइहैं। बड़की अम्मा, बड़के बप्पा का कहाँ भेजे देत हो, जो रातिन का लौट के अइहैं? कुछ हमहू तो जान पाई। इनका चिंता तुम छोड़ो कल्लू, और तुका अगर खाना खाए के तो जाओ खाए लियो। रात से भैंस खड़ी बम्बात है सब, और तुरंत खाना खाए के बाद तुरंत भैंस खोल दो, नहीं तो तुआरो खैर आज नाई है इन्हीं के साथे साथे। और रह गई बात इनका, तो ये जौन अपने यारन व्यवहारन का जौन रुपया बांटे हैं ऐसी वैसी, तो ये जाते हैं दूसरे गांव के यहाँ, आज रुपया के सारा हिसाब लेके आवे हमका दें, और जो कहूँ साइकिल से चले गए तो इनके साइकिल पंचर करके तब भाई छोड़ब आज। तुम का करियो बड़की अम्मा घरे अकेले बैठ के, तुहू चले जाओ बड़के बप्पा के साथे, भला नीक से हिसाबो कराए लई हो। हम और इनके साथे? हमका अतरा मौका नाई है। हम जाइत है, सुखे दुल्हन हमका बलाइन है, वे कुछ सामान मंगाइन है बाजार से, तो जनो कुछ गड़बड़ाए गा है तो हम वही देखे जाइत है। टोला टाटी की बात आए, न जेबे तो बात गड़बड़ाई जाई, जाई देखी का मामला है भैया। मौका परे पे है, उन्हों तो हमरे कामे आवत हैं, तो का हम उनके कामे नाई बे आज? ठीक है बड़की अम्मा, जाओ तुम सुखे घरे चले जाओ, और बड़के बप्पा तुम चले जाओ हिसाब कराए लाओ, और हम खाना खाए लेबे तक भैंस छोड़ देबे ओका। देखो भैया, देखो, आज हमसे हमार फुलगनवा कहिस रहे, कहिस रहा कि कल्लू आज ले चलो हमका अपने मार्केट टहराए लाओ, कुछ सामान खरीदवाए लाओ, और हमरे घरे रोजे भैंस छोड़ो, रोजे भैंस छोड़ो, अब हम कसके का करी? एक जुगाड़ है हमरे पास, और वो जुगाड़ यू आए कि बड़के बप्पा तो चले गए दूसरे गांव के यहाँ, वो रात से पहले लौटी ही ना। और बड़की अम्मा बात में अतनी पाइन है, अतनी पाइन है कि हुआं जइहैं तो अतनी बात बतवाए दे है कि वो मौके न पइहैं, उन्हों राते का लौट के अइहैं। और हम का करब, हम खाना खाए लेब आराम से थी और जाइत भैया फुलगनवा के साथे हम मार्केट टहरब, मजा आई तनी कुछ आज। लेकिन भैया अगर खाना खइबे तो देर लागी, तो ऐसा हम करी थे कि आखिर मार्केट जाते हैं फुलगनवा के साथे, तो हुआं जाई और बढ़िया दबाए के पूरी कचौड़ी, होटल पर बढ़िया चाय समोसा सब काटी हुए आज। का हो फुलगेना, काहे चुप्पे मुंह फुलाए बैठी हो? कुछ बोला चालत नहीं हो आज, का बात? अरे कुछ बोलो चालो, बड़े दिन के बाद आज भेंट भा है। का बोली मुरझा साहू, कोई बोले वाला रखे हो आज? कै बजे तुका बुलावा रहे और कै बजे तू दिखाई दियो है? का बताई फुलगेना, तू हमार समस्या तो समझियो ना, खाली बस गुस्साए जी हो तनके नहीं है, ये नहीं पूछो कि घरे तुरे का भवा रहा है। का होइगा तुरे घरे? आज हैया आइगा का तुरे घरे? फुलगेना, तुम हैया बताओ थो, तो का कोनो हैया से हमार बड़की अम्मा कम है का? अरे उनका देख के तो हैया 20 कदम दूर भाग लेत है। चलो छोड़ो ये सब झगड़ा लड़ाई वाली बात, यानी कोनो गाना सुनाओ पहले, क्योंकि लंबा सफर है और कुछ बातचीत अगर हुआ करी तो ठीक रही। तो कुछ शुरू करो तनी। कौने दिशा में लेके चला मुझरसा, कौने दिशा में लेके चला मुझरसा, जरा ठहर ठहर। देखो भाई फुलगेना, ई सही सही सुनाओ के तो सुनाओ, ई हमरे ऊपर गाना बनाए बनाए ना सुनाओ करो। कोनो फिल्मी सुनाओ जो तनी कुछ नीक लागे, या तो भोजपुरी में कोनो सुनाई दो। वैसे हमार सबेरे से मूड सब ऑफ है और तुमहू सब फ्यूज किहे देत हो हमार मूड। चलो ठीक है कल्लू, हम तो सुनेबे करबे गाना, लेकिन तुमहू का भाई सुनाओ पड़ी कुछ न कुछ। बोलो हाँ कहो तो सुनाई। तो तुका का लागत है फुलगेना, तू हमका सुनइहो तो का हम चुप रहिबे? अरे तू सुनाओ तो पहले, फिर देखो हम गानन के बिल्कुल झड़ी लगाइ देते तोहरे तीन। चलो कल्लू, ध्यान दे के सुनो गाना। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मंतर से, चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मंतर से, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के। वाह रे हमार करम, अब का कही तोका फुलगेना। अरे बताओ, कहाँ जावा जाता है तू, कहाँ के गाना सुनावत हो? जावा जाता है हुआँ कहीं चौराहा कहीं, मार्केट बाजार धार, और तू ई मेर गाना सुनावत हो, जब लागत है कि जैसे कांवर ले जाते बाबा धाम कहीं। कोनो नीक सुनाओ तनी, कोनो रोमांटिक गाना सुनाओ, भोजपुरी सुनाई डारो, और चाहे ना हो तो यार फिल्मी कोनो सदाबहार गाना सुनाई दो। अच्छा तो लो मुरझा साहू, लो दोसर सुनो। जुग जुग जिया सुना ललना भवनवा में आस जागल हो, ओ ललना लाल होइहैं फुलवा सरीखा के मनवा में आस जागल हो। वाह रे फुलगेना वाह, तू रह गयू गंवार के गंवारे। अरे हम कह रहे कोनो भोजपुरी सुनाओ या तो कोनो फिल्मी सुनाओ, तो तू उठाए के नानमुन के बच्चन वाला गाना गाए दे, लागत है कि घर में छठी बरहा है। अच्छा रहाई दो भैया, छोड़ो, तू सुनाई दियो गाना और चलो उधर मार्केट पहुँचे वाले हैं। चलो कोनो खरीदारी अपन जोन करे हो तो जल्दी जल्दी कर लो, काहे से हमार जोन बड़की अम्मा है वो टोला में गई है, थोड़ी देर कत्ती गई है तो अब लौट परिहीं तो बड़ा समस्या हुई जी हमका, और तोरे चक्कर में हम कूट डारे के सेठ में है। ए फुलगेना, अब देखो भाई बजरिया तो ले आई गवा गा, अब तू जल्दी से तो ये बताओ कि तुम्हें खरीदे का का है? अरे हमका का, अरे हमका तो जौन लेके तुम तो लेवे करबे पहले, लेकिन तू पहले कल्लू ये बताओ कि तुम का का लिया हो, अपन कुछ मन बनायो? अरे हम तो भैया घर ही से सोच लिया रहा कि हमका का का लेके है। हम लेबे एक बड़ा वाला बैलून्स और एक लेबे पिपिहिरी, जो भैंस चरेबे और वही बजेबे तो ओका सुन के तू चली आवा किहो, ठीक ना रही? जाओ कल्लू मुरझा साहू, तुका सौदो खरीदे नहीं आवत है कि का का लीन जाए। अरे तुका नानमुन के दूध पीता बच्चा हो जो अब पिपिहिरी बजइहो। अरे फुलगेना, ई बातचीत में समय गवाओ ना सही कर, काहे से हम थोड़े मौका निकाल के आए हैं। अगर हमार बड़की अम्मा कहूँ घूम के घरे जो हमसे पहले आई गई हुई है तो जान लो मूड़े पर दुनिया उठाए दे है आज। हाय दादा रे, अरे बप्पा रे, आफत के नाम लिया के ओदे आफत जनो आए गए रे दादा। ए फुलगेना, ओदे हमार जनो बड़की अम्मा होई जनो, होई होई, देखो देखो तनी घूम के देखो। हाँ कलुआ हाँ, हाय बाबा, अब का करा जाए, तोहार बड़की अम्मा होई रे, कहूँ लुकाई जा, कहूँ लुकाई जा। हाय दादा रे, अरे बप्पा रे, हाय मैया रे, अब हम का करी? अगर हमार बड़की अम्मा जो कहूँ जान पाइन कि कलुआ बाजार आवा है तो दादा आज हमार खैर नहीं, आज हमार भरता लगाई दे है। कहाँ लुकाई जी फुलगेना, हम कहाँ लुकाई जी? जाओ तुरंत अड़वा में जाओ, लुकाई जी, जाओ, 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 जाओ। आए रे चिंटुआ, ये हम का देखित है? जब फुलगेनवा होई का रे? हमका तो जनो लागत है कि फुलगेनवा होई ठाड़ी है। देख। अरे सही चीन्हे हो बड़की अम्मा, ये फुलगेनवा तो आए बाटे ठाड़ी है। बुलाओ, बुलाओ। अरे तो चलो बढ़िया है चिंटू, काहे से कि हमरे कलर समझो ना आवत रहा सड़ियन का, और फुलगेनवा है तो बढ़िया बढ़िया कलरवा छाँट लिए अब। आओ चली चलो देखा जाए, चली बुलाई ली। अरे फुलगेना बहिनी, तुहू मार्केट आई गई? अरे कुछ खरीदे के रहा तुका का? अरे नाहीं बड़की जिज्जी, अरे वैसे मन कहिस तो चली आई रहन टहरे, घरे मन लागत नहीं रहा तो हम कहन चली बजरिए टहल ली। अरे बड़ा नीमन कियो बहिनी, चली टहरे घूमे तो भला दिल तो बहल जाई। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, देख कल्लुओ दादा फुलगेना के आड़े मध्य लुकान खड़े हैं। देखो, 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 कस लुकाना जान पाते, कोई जानी न पाई तनी। देखो बड़की अम्मा, ये दे। अरे कलुआ गइबहा मुरझसहवा, तू हियाँ का करे चले? अरे दादा, भैंसिया कौन लेके गा होई रे, तुहार बाप? अब्बे तुका बताइत है रे कलुआ, मिटाई दीस आज हमका। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, गरियाओ ना, हम कहूँ टहरे ना आए हन, सैर सपाटा करे ना आए हन, हम तो तुरंत कत्ती आए हन, तुहिन का गड़बड़ सुना तभी हम दौड़ के आए हन, हमरे रहाइस नाई भवा रे बड़की अम्मा, हमका गरियाओ ना। अरे का होइगा हमका रे गइबहा पुरखन काटा, हमका का होइगा? का तू सुने रहे हमरे बारे में, तू हियाँ तुरे रहाइस नाई भा, तू भैंस नाई छोड़े, हियाँ दौड़ के चली आए। बता, बता, का होइगा हमका? हे बड़की अम्मा, हमका मारो ना तो बताई। उ जौन सुखे है ना अपने गाँव में यहाँ, उ सुखे कहिन, कहिन तुहार अम्मा वहाँ मार्केट में गई रहे तो उन वहाँ चोटाई गई हैं। तो हम कहा कहाँ? तो कहिन मोटरसाइकिल से लड़ गई हैं। तो वही मारे हमरे रहाइस नाई भवा बड़की अम्मा, तो हम भाग गए। बताओ तू का अतरा मुहैत है और तू कहा तो टहरे घूमे आई हो, नेकी तो जनो जमाने नहीं है। अच्छा सुखवा, चलो गौमक तो चलो। अगर उनके बतिया जो झूठ ठहरी, जो तुका झूठ बकइन हुई है, और जो कहि देस कि हम नाई कहा है कल्लू से ती, तो तुम्हार कल्लू आज राते कहे तुम्हार भरता लगाई देबे घरे ही। अरे हे भैया लोग, हे भैया लोग, अरे आपे लोगन से कहित है देखे वाले भैया लोग, अरे देखे आज हमरे ऊपर कौन में संकट आई गए। ये जब फुलगेनवा के साथे हम कहूँ आई थे तो हमरे ऊपर जान लो बमई दगे जात है। हे भैया लोग, अब चलित है घर का, हमार बड़की अम्मा बहुत गुस्सान है आज, और सुखे तो हमसे कुछ कहबे नहीं किहिन है, वो तो सब कोई जानते हो। और जहाँ ये सुखे कहि दिहिन कि हाँ हम कुछ नहीं कहा है, तो आज हमार बड़की अम्मा हमका बिल्कुल जान लो गोलिन से दाग दे हैं। तो कमेंट में जरूर पूछा जाई कि कल्लू के का हाल चाल भवा, और अगर नीक लाग होई वीडियो तो तनी शेयरो कर लिहो और सब्सक्राइबो कर लिहो। अब अगले वीडियो में फिर मिलब, तब तक के लिए बाय। जय श्री कृष्णा।